मियाँ बीवी की बात या मिल लिया, का करे का? पड़ोसी का बतावा, ज्यादा के ऊपर मन से भा है। काहे मारत या महारानी? सुबह से शाम होइ गया, भगवती गाड़ू कानी कहाँ बाटे? हाँ, अब पानी वानी लेके आए नहीं, पता नहीं का करता है। अब जाइत घरे उनका हम बताइत है। ज्यादा अपने मन के होइ गया है, खेते में उर्द बोवे के उनका कुछ देखाइत पड़त नहीं, उनका कुछ लाग रहत नहीं। खाए कहि द्या एक टाठी बस, इधर उधर घूमे कहि द्या। जाते घरे अब उनका बताइत है। ज्यादा अपने मन के होइ गया है। ये का करता है? मैं मार दिया है। ये का करता है? मोबाइल चलावत है। उर्द बोवे क्या खेत में, तुमको देखात नहीं बाटे? अच्छा ठीक है, जा कुदाल लेके आवा। ना जा। ये का कुदारी से बोवा जाए, इतना बड़ा खेत है? तो कैसे बोवा जाए? कुदारी से बोवा जाए? जा चुपचाप ट्रैक्टर पर लेके आओ, मैं तोको बताऊँ हाँ वही। ट्रैक्टर? ट्रैक्टर में तो पैसो ना दे, कैसे होई? का भुनभुनाता हो कोई तिया? अरे का भुनभुनात है, जात ही ना, चिल्लात बाटू। जा जल्दी ट्रैक्टर पर लेके आओ, जा। हाँ, जात ही, ढेर हाँ, जा। जा जल्दी। कहो काका। हाँ भैया। डीजल उजल मिलत रहा, सीजन कैसे पार होए अब की? सीजन कैसे पार होए यार, मूड खराब है भैया। इतना बतावा उधारी होइ गया है कि अबे बतावा तिवारी के 4000 रुपया है, हैं? और अबे जौन अटे जगन्नाथ के है पड़िया है, देखत हा 7000 रुपया पड़िया है। अबे जौन है यादव के पड़िया है 4000 रुपया, हैं? और एक रवि के देखत हा, रवि के पड़िया है बतावा 4380 रुपया नहुक पड़िया है। पूरी केतबिया हिसाब से भरी नहीं है। भरी है, पैसा केहू देत नहीं ना, और जौन है बिना पैसा के जोताई ना होई। यार रवि आए तो का? शंभू काका। का हो रवि, तोहरे न घरे तो जात रहे हम। का करे? पैसा दे जोताई, अब हमका देबे, आज 2 साल के जोताई होई गए तो है। अरे खेत और ओकरे बाद है। सुना पहले, हाँ। 2 साल के जोताई होई गया है। हाँ। धान तो काट के धइ लिया है, गोहूँ काटे पे आई गया है, जोताई नहीं दिया, बतावा, तेल पेट्रोल बंद है, तेल मिलत नहीं ना। अब हमका पैसा दिया सब जने इकट्ठा करके, हम जाई जौन देखत हा टंकी ले टहरत ही, और जाई तेल भराए के आई तब कौनो काम होए। काका यार, काहे गुस्सात हा? चला जोत दे, अबहीं तुके दे दे पैसवा। अरे मतलब अबे हम ही जौन अटे, आ बैल मुझे मार, हम ही अबे बेवकूफ है यहाँ। 2 साल होइ गया तोका जोतावत, हमें एको रुपया देहे नहीं ना। अब अबे जाते पैसा मांगे तो देखत हा तेल नहीं मिलत हा, ओकरे बाद जौन आया तो कहता फिर जोत दिया। काका ठीक है, दिमाग जिन खराब करा, जहाँ जोतबा जहाँ ना जोतबा, ठीक है। देखा ज्यादा ऐसे ना, नहीं मारब कनमोजा तो हाँ भाई हिल जाए। बताओ, अबे जनता नहीं हमका। जब कहा दे भाई से मांगा था, हमारा पैसा हमका दे दिया बस। हाँ, तेल नहीं मिलत है, वहाँ तेल के पहले पैसा चाहिए हमका। जब खेतवा जोतबा तबे दे पैसवा। तो जौन पहले वाला है ओका तो दिया। ओका ना मिली। काहे? उधारवा पहले द्या। ना मिले उ। उधार दा, जाई डीजल लेके आई पहले, तो जोता जाए खेत। यार भैया, इनका कहा चला जोत दे, साथे पैसा ले लिए सब। तो तेलवा आए तबे तो जोती जाए, पैसवा मिले तेलवा आए तबे जोत जाए कि ऐसे ना जोतू। अरे इसके मरद जरत नहीं बाटे, बतावा ता। हाँ, नहीं जो ना तो हम वहाँ अडानी अंबानी होई गई ना। जोतबा ना जोतबा, ई बताओ तू बस। जोता जाए, पहले पैसा हमारा पुराना देबे, तब आगे जोता जाए। खेत में ट्रैक्टर जाए तो पैसा दे, नहीं पैसा ना दे, नहीं, ट्रैक्टर ना जाए, पहले पैसा लेके अउबे तबे मिले। तब पैसो ना देबे। ना देबे तो मारा तो हा कनबजवा लाल हो जाए। हमसे बहाबाजी जिन करा, ठीक है ना, बात अच्छा, हट जा तू हमें लगे, शायद महीने तक काट मारब तोका। बात अब व्यवहार खत्म हो जी। केथा व्यवहार? ठीक है। हमारा पैसवा दे दे, व्यवहार के ऐसी तैसी। ना जोतबा का हो? नहीं। उधारवा पहले दे हमार तू। पैसा देबे तब जोता। हटा यार, तो ट्रैक्टर वाला बहुत मिली है। जक, जक, यहाँ से। ऐसा बहुत देखे। तो का करी फिर? अरे चला बे, और पता वसूली कई के पैसा लाई के, जेके नगद पैसा मिले, हाँ। ओके खेत जोता जाए, नहीं तो अब की सबके परती रखा जाए। चला। चला। का बताई, माँ जिंदगी बेकार गया है, एकदम बेकार हो गया। का हम एका लकड़ी तोड़ी चली खाना बनाई अब। का भाई? काहे मार दिया? ट्रैक्टरवा का हो गया? ट्रैक्टरवा के ना, नानी के ननियरे में नानी खत्म हो गई बाटी। कहाँ नानी के ननियरे में खत्म हो गया है? के खत्म हो गया है? अरे बतिया काहे मारत रहा तू? अब हमें का पता कि खत्म हो गया बाटे। और बताएं तो हम बता देते तू का। तू दारू पी के आवा ना? दारू नहीं, सब पी के आवा भैया, तू तो हरदम शंका करत रहा तू। भगवती गढ़ जरूर दारू पियो, हमको पता है सब एक साथ। अरे इतना बड़ा नशेड़ी ना है ना हम। चल, चल, अपन तो हम देखत हई, चला, चल, एक ट्रैक्टर कैसे ना मिलता, अरे चल। का जातिया हुआ फर्जी? कहाँ नहीं, चला ना। अच्छा, चल, लकड़ी तोड़वा ली, का हुआ फर्जी जातिया, चला, तोड़ा लकड़ी। चला, अरे, ट्रैक्टर। फर्जी चलबू हुआ तू। चला, अच्छा। चल, ट्रैक्टर देखी, बताई तो कहूँ। अरे ना जा महारानी, हुआ कहा तही। काली चला, चला तो पानी पी ले, चली। चौकासी हुई गयो, पियासी हुई गयो। पानी पियो, बाहर करे आ तू। हर बतिया मारत रहबू तू, चला पिया। घर में काम करी, बहरौ काम करी, एको काम करे ना का, पानी पियो, बाहर करे पिया आ। महारानी, तू से हार गई। हाँ, चला बा। आराम से पियो। चली? चला। चला। चला जल्दी, जल्दी। कहो काका, निकल बे, छनिया गिराई। हाँ भैया, अरे का छनिया गिरौबे यार, हियाँ देखत हा गरीबी में आटा गील भा है। कहाँ घर में घुसरा रहा था? घरा में घुसुरा रहे यार, पैसा के व्यवस्था करत रहे। ऐसा करा, तू जा जौन है 500 के डीजल लाए लिया, हाँ। और चोराई के ओका धई दीन जाए। जे नगद पैसा दे, ओकर खेत जोता जाए, नाहीं तो ऐसे परा रहे साहब। लाओ पैसा। ले। और सुना। गाड़ी चाबी द्या। गाड़ी के चाबी का करबे यार, गाड़ी के चाबी जौन है बेकार होइ गया है, गड़िया में तेलवइ नहीं ना। ऐसा करा, वो सकरा में है साइकिल बांधे ही। कहो, ई दिन आई गया है, साइकिल सकरा बांधी जाती है? अरे भैया, जब पेट्रोलवा नहीं मिलत है, जानता, सब साइकिलिए चोरा चोरा भागत है। मतलब दुई चक्को में तेलवा खतम होइ गया? दुई चक्कवा तो बेकार होइ गया तेले बिना। हाँ। अब हमें पेट्रोले नहीं मिलत है, साइकिलिया सब चोरा चोरा भागत है, जौना साइकिलिया चला जाए। अब तो ओका सकरम बांधे ही। अब लगा ट्रैक्टरो सरे तो है। नहीं यार, ट्रैक्टरवा नहीं, चोरी से डीजलवा मिले। अच्छा, साइकिलिया के चबिया लावा। हाँ, ठीक है, साइकिलिया के चबिया तोका हम दे देत ही। और ऐसा करा ना, जा ओका जौन है खोल के और चुप्पे लेके जौन है चला आया। ठीक है। ठीक है? ठीक। और सुना, उनका जंघई खेत जोतइ का है, चोराई के वही के खेत जौन है पैसा देहे है नगद। ठीक। और वही के खेत जोत दीन जाए, ओकरे बाद परा रहे साथ। केहू के हारे ना बता देता ही, डीजल उजल ना मिलता है। जब तक पैसा ना मिले तब तक केहू के ना हारब, यही बहाने पैसा तो मिल जाए। चला ठीक है। हाँ ठीक है, जा। बुधई 4000 उधारी, कितना वसूलत वसूलत परेशान होइ गए, अब यही में सबके वसूल लेब। सुखई। ए दुल्हन, कैसे तू इनका पकड़े आवत यहाँ? चाचा, तू कहत रहे, मैं ये कहत रहे, तेरही में गा है तू तो। कौने तेरही में गा रही? हम देखत यहाँ उधारी वसूलत ही, परेशान ही हम तेले के पैसा से। हम एक बार झूठ बोलत रहे ना। हाँ, झूठ बोलत रही ने, तुका सही बताई ने, गा रही ना तेरही में। कौने तेरही में गा रही हम? अबे, अबहीं हमका रस्तवा मिला रहे, बताओ तो हम तेरही में गा रही ने, बरखी में गा रही ने। काका, जौन गलती भई, गलती भई, लेकिन कहते तेरही में गा रही, झूठ बोल दे। का रे, हम काहे के झूठ बोल दी? हैं? अरे, कह दे तू से। हम से झूठ बोलवावत हा? ए, कह दी तू मारता, कह दी मारती है। नहीं तो हम ई काम नहीं करित। एक मतलब ये झूठ बोलत रही, तब झूठ ना बोल, सही बतावत रही ने। अच्छा, का मतलब वो है? उहे खेतो जोते क्या मैं? ई बतावा दुल्हन, हम कितना सही, पिछले साल के तोहार धाने के जोताई परी है, गोहूँ के जोताई परी है, गोहूँ काटे पे आई गया है। बतावा, हमारे जौन अटे 4380 रुपया बा, और एको पैसा मिला नहीं। पैसा दे रही हूँ तो का हम? उ लहंगा खरीद दिन तोरे बहिनिया का। तो का हम पैसा दे रहे हैं, जोताई की दे कर लहंगा खरीदे रहे तू हमारी दीदी का। ना, जब फोन करी हम दे दिन, कहीं ना मारती है, गुस्सा दिन करा, ठीक है। भगवती गाड़ू लेके 3-4 साल के जोताई पड़ी यहाँ, तू लहंगा खरीदे हम गा रहा है यहाँ। और का करी अब, जैसे तू बाटू, ता बहिन बाटे, उनका ये, बहुत आई हम। ये पैसा लेके आवत है, कतौ रास्ता में दारू पी ले रही है, कतौ दूसरे के ऊपर खर्चा कर दिए, पैसा हमका आता ही देहे नहीं, नहीं एक तो। इनसे यही परेशान है हम, बतावा कैसे का करी। आ दुल्हन तोहार बात होए तो कहा जौन है, तू जब कहबू तब तोहार खेत जोतवा देब। ठीक बा चाचा, हमार खेत जोतवा दे, आपकी पैसा हम तोका देबै। हाँ तो ठीक है, अपने जिम्मेदारी तू लिहू, तब तो जौन अटे हम जोतवा देब। कहो, ठीक बा। मतलब हम कुछ ना भाई, बहुत कुछ है, इनके जोतवा देबा खेत। लेकिन जब तोका पैसा दे रहे हैं तो ना देहा, तो तोहरे कहे पर क्यों जोते? जब मियाँ बीवी की बात या मिल लिया, का करे का? ठीक है, नहीं तो रोके बतावा तो। ज्यादा तू अपने मन से भा, हाँ? काहे मारत या महारानी? का यार, काका तू मरवावत है, ये फर्जी बात करता है। मरवावत नहीं तो है, सहुरवा मरवावत है। और चला जाए हमरे लगे से, नहीं मार दे, एक रापड़ के मारे लोट जावे। काका, खोपड़ी जिन खराब करे, बता देत ही अब। हमसे ना ऐंठा करा, जानता है कि नहीं, तू परानी झगड़ा तू जाना। चाचा, मैं खेतवा जोत दे, इनका हम बतावत ही, घरे जाके बताई थे। हाँ, ठीक है, तू जा। चल, तो घरे बता। का वहाँ ऐंठे? चली, हिसाब करत करत हम थक गए, इतनी जून होई गए। अब ओका पठे हम का जोखुआ का काज नहीं, कहाँ चला गवा, ओका फोन करी तो बताई, हम तेलवा लेके नहीं लौटावे ताई वो। हेलो, कहाँ रह गया हो? भीड़ लाग गया है। अरे तेलवा मिले में तोका संझा होइ जाती है हो। अरे यार, बताए होते जौन है, विधायक से कह के मंगवावे के पड़े का? अरे ठीक है, ऐसा करा, देख लिया, केहू जुगाड़ बनवाए लिया भैया, वो तेलवा मंगाए के यार लेके चला आवा जल्दी। ऐसा करा, कौनो देख लिया तमाम जुगाड़, हाँ, कौनो दलाल के सेट कइ के जो 10-20 रुपया खवाए के और ले लिया तेलवा। हाँ, चला ठीक है, लेके आवा। ठीक है। चला भगवान, तो बताई। तुमसे बियाह होई गया हमार। ये अकेला। का करी को? चला के तोर ले चल। तू दारू लेके कहा था? काहे बिना मार दिया? कहाँ अकेला है? कहाँ अकेला है? अरे आज भूखी ना बाटू। ए छोटकने पड़न तो अकेले दिखाए। तू पगला है का? चला। चला, तो कुछ दिखात तो है ये नहीं। अरे महारानी छोड़ दे, अब कहा तही। एक नेनुआ तोड़ा, जल्दी कंडी लेके आवा, अबे खाना बना के, अबे ट्रैक्टर आवत हो, जल्दी खाए पी ली तो मैं चले क्या खेते में, ट्रैक्टर आवत हो, ठीक है? जिंदगी में नेनुआ तोड़बू तू। कहाँ दे नेनुआ तोड़ा ना, मैं बताई तोका हम। अच्छा जा। ए भगवती गाड़ू, कौनो काम करे के ना कहा इनका। माँ महतारी बाप कहानी कहाँ कई दी, हमार माँ जिंदगी नाश होइ गया है, मिल गा हमका। और भौजी? हाँ। का हाल है? ठीक है। कैसे गुस्सान है? का करी? ई कहत ही? हाँ। गेहुआ उताए, ओमा का बोए है? ओमा उर्द बोए ही। उर्द? हाँ। के के ट्रैक्टरवा? नहीं, झंगई चाचा का है। उनके करिए, हाँ? हाँ। कहत ही बगलिया खेतवा में मूरी बोई दू बिस्सा। तो का करी हम? जोताई दू भौजी। हम का जोताई? अरे ता बहुत बड़ा आसान हो, ये पैसो हम दई देब ना, बतिया समझ लीजिए, घर के बात या समझती या तू। अच्छा, हम मेहरारू होके जाई जोताई, या तू कहाँ जाता है? अरे भैया तो वहाँ है। ओ नहीं ना, वो तो हमेशा घूमते रहत हैं, उनके कोनो काम नहीं रहता है। अरे भौजी, आज एडजस्ट कर ले, जाती ढकवा हम घूमे। कहाँ जात? ढकवा। ढकवा? हाँ। कि अपने मेहरारू से मिले जाता है? नाही भौजी, तू पगला है, कहाँ मेहरारू है? जा, वैसे मनसेधू मा चपराहा बाटे, वैसे देवर तू आ भगवती गाड़ू नहीं के, जा। अरे भौजी, उनके गुस्सा काहे मरे ऊपर उतारत यहाँ तू? तो का करी? तू मनसेधू तन पाया है, देवर होके हम का परेशान करे? का चाहती है, हमारी बोई जाए? जा तू, जा, हम ओकर जोता देब, जा। देख लो भौजी, हाँ? हाँ, ठीक है, जा। जा तक। सब परेशान करत रहत है। ठीक मनसेधू हुआ, कौनो काम का नहीं ना, एनहु आ यहाँ देवर होके हमका परेशान करे। चलिए, कल के घरे। अरे देखी, भगवती गाड़ू नेनुआ तोड़े कि नाहीं? ए दुलहिन। हाँ चाचा। अरे कहत रहे तेलवा नहीं मिलत है, टंकिया पर लाइन लाग गया, उस कहत है बिहान ताई तेलवा मिले। आज वैसे लाइन लगाए ही, तो ये बारे में कहे बताए दी, नहीं मैं परेशान होबू, हम जौन आटे तेलवा नहीं मिले, ट्रैक्टरवा आज ना आ पाई। ठीक बा चाचा। हाँ, अब जौन है ओका देख लियो, नहीं तो बिहान उहान जोतवा देब, तू टेंशन ना लिया, तोहार वाला खेतवा जोतवा देब। ठीक बा। हाँ, ठीक है, जा। तो भगवती गाड़ू उनका देखी नेनुआ उनुआ तोड़े हैं कि नहीं। अरे भगवती गाड़ू, तू यहाँ सिगरेट बैठ के पियत हा? काहे बिना मार दिया? भगवती गाड़ू ने तो नेनुआ तोड़े कहे रहे हैं कि तू यहाँ सिगरेट बैठ के पियत हा? तोहरे मारा कुछ करे पउबे कि ना करे पउबे, बताओ, ये सारा काम तोहरे करत रहा भाई। चल, आज खाना ना, खाना नसीब में नहीं ना। चला, कुदार उठावा, चला खेते में। का बा ट्रैक्टरवा? ट्रैक्टर ना मिला, चला खेते में चला, चला, कुदार उठावा, चला। खानो नसीब। हाँ, चला। भगवती गाड़ू ने कह के कुदार पकड़ा, लेके चला खेते में। गोड़ा हम आवत ही। तो तू चला गोड़वा, ठीक है? पानी लेके आवत ही, चला। जा रानी महारानी का सुनवा। हाँ, जा।